तो सब जनता जनार्दन के बनवारी पाड़े के मीटिंग में स्वागत बाटे। सब जनता जनार्दन आइ गए। अबहीं जनार्दन बाबू तो नाहीं आए, जनता तो सब आइ गई। कहो पाड़े, का कहत हो? अरे ई सार जनार्दनवा ई, एकर तो उहै कहानी रहत है कि दुआरी पाए बरात तो समधिन के लाग हगास। बला सारे का, देख कहाँ है। अरे। बलाइत, बलाइत। ए कलुआ, कलुआ रे, जा दौड़ जा तो, जा दौड़ जा, मड़ैया पे यहाँ बैठा पान के पीड़ा बनवावत रहे। बलाइ लो, बलाइ लो, बलाइ लो, कह दो बनवारी पाड़े काका बुलावत हैं। बुलाओ। हम जाई, हम जाई? हम, ठीक है, जाइत है। आइ तो गए जनार्दनवा, आइ गए, आइ गए, आइ गए। तो भैया लोग, जाने हो का करे बलाई गए आप सबका? का बच्चा? अरे बोलबो, का करे बलाए हो? चलो हमहीं बताइ दीत है, तोहरे सबका तो ध्यान रही ना। 19 तारीख के यहाँ गणेश चतुर्थी है, मूर्ति बैठाई जात है हर सलिए, वैसे अबकियो बैठावे के है, वही से मीटिंग कराई गए है, का होई, केस होई, केसस होई। तो यमहा मीटिंग का बैठावे के रहा, जैसे होत रहा हर सलिए वैसे हुई। हाँ, बिल्कुल। हाँ, हाँ, सही है, सही है। चाचा, हमहू जाब मूर्तिया लावे। हट सारे, अभी यहाँ डिसाइड हुआ थे, पहले अकवान है। तो की कहे के मतलब ई है कि अबकी मूर्ति बगदर से ना आई, अबकी मूर्ति का ऑर्डर फैजाबाद दई गए है। 55,000 रुपए की मूर्ति हुए भैया अबकी, और बढ़ चढ़ के सहयोग दिए के परी आप सबका। 55,000 के मूर्ति? अरे, ई मूर्तिया के सोने ओने के बनवावत हो का भैया? सुखवा रे, बोलत महिया बिचवा महिया पिट से टोका ना कर, बताइ दीत है। हेलो, हाँ, अरे रुक जाओ, आइत है यार, रुक जाओ, मीटिंग में बैठा रहेन, गणेश चतुर्थी की मीटिंग रहा, रुक जाओ, आइत है। अरे तू और गाड़ी में डंडा करे रहा तो रुका रहो। हाँ, तो का कहत हैं, 55,000 के मूर्ति दई गए है, पीओपी के मूर्ति हुए, बढ़ चढ़ के सहयोग करे के सबका। मैनेजरवा, ए मैनेजरवा, कहाँ है सारे? यहीं तो हन भैया, यहीं तो हन, यहीं हन, यहीं हन। बोलो, यहाँ तोरे पीछे में तो। सार नहीं के गोबर उठावे के सहूर ना है, लेकिन मैनेजर बनाए दिहन है तुहें। एहसान मानो सार हमार तू। बताओ सबका केस बजट है, का होई, कैसे होई, बताओ। हिसाब किताब तो हम कुल पहले से कैले हैं। अबकी के मूर्ति महिया 1 लाख रुपए के बजट है भैया। 1 लाख रुपए के बजट? अरे 1 लाख रुपए के बजट कहाँ से हो जाई? बजटिया कुछ जौन है कम करो, अगर हो सके तो। कम तो होइ जाए भैया, लेकिन अब यहाँ बीड़ी, सिगरेट, कमला पसंद वाले जौन है निकल जाए जौन है, यह चंदवा वैसी, तो जौन है बजटिया कम होइ सकत है। बीड़ी सिगरेट से का मतलब रे? सुखवा क तो नाहीं कहत है। ए मैनेजर, ए, हम खाइत है, अपने पैसा खाइत है, चंदा वाले पैसा में से नाहीं खाइत है, समझो? भैया, हमार मानो तो अबकी के जौन है व्यवस्था रुपया ना लियो, जिससे जौन यथाशक्ति सहयोग होइ सके, भगवान गणेश जी के पंडाल महिया अर्पित कइ दियो। पैसा ना लियो भैया, रखे ओखे महिया जौन है चोरी ओरी के शक रहत है। हाँ, दुबे जी सही कहिन, हमरो मनक बतिया छीन लिहिन दुबे जी। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। चाचा, महू जा मूर्तिया लावे। अरे वाह दुबे जी वाह। अरे तू तो यार कहाँ रहे हो अबहीं तक, लेकिन तू यार, तू पहिले नाहीं बतावे के रहा, इतना बढ़िया बुद्धि तू अबहीं तक लुकवा के रखे रहे हो। देखो, सब दुबे जी के बाती पे अमल करिहैं भैया। दुबे जी जौन है, अरे आप ऐसे आओ दुबे जी, ऐसे आओ, ऐसे आओ। हाँ, का कहत रहे दुबे जी? अबकी सब जौन है यथाशक्ति जौन है समर्पण करे भैया, ई पैसा कौड़ी ना लियो। पैसा कौड़ी महिया जौन है मन मा भरम रहत है चोरी ओरी के, तो सबसे बढ़िया है कि जौन है सब अपने अपने घर से जौन यथाशक्ति सहयोग हुए करें। हमहू कुछ बोली का भैया, हमहू कुछ बोली? बोलो, बोलो, बोलो जनार्दन, बोलो, बोलो। रुक जाओ, अच्छा तई पेशाब लाग है, कइ आई तब बताई। जा सारे, रह जाबे नीचे एकदम, जा, भाग, भाग, भाग। मैनेजर, बिहान फिर मीटिंग कइ जाई, सबके जौन है चंदा लिख डारो के काव काव दियत है, ठीक है, पैसा कौड़ी नाहीं ले जाई। तो भैया लोग, आज के मीटिंग यहीं समाप्त होत है। अब जौन है के काव चंदा दिहिस, के कितना दिहिस, वो अगले वीडियो में हिया। और नवा हो भैया तो चैनलवा सब्सक्राइब कर लियो। हमार नाम है बनवारी पाड़े, हमरे चैनल के नाम है शिवा कार्टून्स। मिला जाए फिर अगले वीडियो में हिया, तब तक के लिए जय श्री राम, प्रणाम।